बैठा, नेता बोला ही, ये करबे का, बेइज्जती करावता हमार। हथवा ये डाल दे, बढ़िया मोबाइल के हम नेता। दोस्तों, हमारे बीच निर्दलीय प्रत्याशी हरीलाल जी पधार चुके हैं और आज वो बताएंगे कि चुनाव जीतने के बाद क्या-क्या योजनाएं लेके आएंगे। तो कृपया एक जोरदार तालियों से उनका स्वागत कीजिए। हरीलाल जी कृपया मंच पे पधारने की महान कष्ट करें। हेलो, तो दोस्तों, आ चुके हैं हरीलाल जी। अब हम इनका माला पहना के इनको स्वागत करते हैं। एक जोरदार ताली आप लोग बजाइए इनके लिए। मेरे प्रिय भाई जियो एवं बहन जियो, मेरे माता जियो एवं पिता जियो, मैं आप सभी को प्रणाम करता हूँ और आप सभी भी हमको प्रणाम करिए। मेरे प्रिय भाइयों, मैं आपके बीच में नहीं आया हूँ, मैं आपके सामने आया हूँ, क्योंकि बीच में किसी के नहीं आना चाहिए। तो पुराने लोग कह गए हैं, किसी के बीच में नहीं पड़ना चाहिए। तो भाइयों, हमारा चुनाव निशान है फटहा बांस, और हमारा मुंह भी है जैसे फटहा बांस। भाइयों, मेरा नाम है हरीलाल उर्फ हरिया, और मुंह है हमारा एकदम करिया करिया। और भैया, हमारे घर है झारखंड के झरिया, हमरे न लोटा न थरिया, न सास न ससुररिया, न बाप न महतरिया। लेकिन चुनाव जीते के बाद सारी व्यवस्था की जाए। आपन व्यवस्था पहिले करब, तोहार व्यवस्था हो चाहे सरगे जाए। या अगर चुनाव गलती से हम जीत गए, भैया, चुनाव अगर गलती से हम जीत गए, तो हम इतनी योजना ले आए देब ना कि जौन आज तक केउ न देहे होए। हमार मुख्य योजना है मुर्गी मुर्गा योजना। भैया, तो हमरे योजना, हेलो, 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 हम जानत रहे कि माइक ससुर धोखा दे, माइक आपे लेहे। हेलो, तो भैया लोग, जौन हमार मुर्गी मुर्गा योजना है, इनके भैया जौन मुर्गा समूह है, अरे भैया। नेताजी, ये तो मुर्गा समूह है, मनसेधू है, मेरा भी थोड़ा अच्छा, है। जौन इनके मुर्गा समूह है, भैया मुर्गा पालन के है, हाँ? No, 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 no. मुँह से बोले में गांड फाटत है का? यहाँ सुने चला आया, योजना के लाभ चाही कि नहीं चाही? चाही बे, चाही। बताओ कौन योजना ले आया, बतावा। तो भैया, जौन मुर्गा समूह ले रहे हैं, बहुत रिसियाई गए। हमार योजना सुनबे ना, तोहार गांड फाट जाए। बताओ बे, बताओ। योजना का मतलब यह है कि तोहार मेहरारू पायल पहिरे चाहे न पहिरे, लेकिन तोहार मुर्गी 10 तोला क पावजेब पहिरे। और तोहरे रहे के चाहे मड़हिन होए, लेकिन तोहरे मुर्गी के दुई तल्ला के झुमका, जितनी मुर्गी रही हैं, सबके 10-10 तोला क पावजेब और दुई दुई झुमका। और जो पायल पहिर के, पावजेब पहिर के जो चली है मुर्गी ना, छम छम छम, तो मुर्गन के हेरे में परेशानी नहीं। मुर्गा घूरे कतवारे हेरे, मुर्गी हेरे न मिले। और हमारी योजना ऐसी है ना कि जहाँ पायल पहिर के छम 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 जो किही ना, तो मुर्गो फिर कोंक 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 तुरंत हेरी है। और सब मुर्गी के एक एक आईफोन। तोहरे सारे चाहे नोकियो के मोबाइल न हो सादो से, लेकिन तोहार मुर्गी आईफोन लेके चले। जौने दिन हम बने नेता, वो दिन तुमका दिखाओ। बजाओ, थोड़ी से थोड़ी बजाओ बे, बचिया के मुँह ले बैठा। बजावत है बे। और जहाँ मुर्गी जब पहिरी पावजेब में, और जो मुँहे में लाली लगाए के निकरी है ना, फिर कौन गाना गई है? जौन हम पावजेब देहे रहब ना, वह ऐसे छम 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 जहाँ चार दाई कही ना, तो कहिहैं कि पायलिया अब यही पुकारे, आ मुर्गे गड़ही के किनारे, पायलिया। तो मुर्गा का कहे जानता है? तो मुर्गा कहे, "कों, कों, कों। तुमने पुकारा और हम चले आए।" वाह, वाह। बहुत बढ़िया नेता। शेरो शायरी नहीं होती है, हम तोका मुर्गा मुर्गी योजना बताओ, ठीक है? तो भैया, मुर्गा यह गाना गाए कि तुमने बुलाया और हम चले आए। अब मुर्गी जानेमन चलो जनसंख्या बढ़ाएं। अरे भाई, देखे के बाद खुश हो जाए ना, जहाँ मुर्गी पाव जे पहिले बार। जी, आपका बात बहुत अच्छा लागत है। आवा, आवा, सामने आवा, सामने आवा। माइको लगाए ही, चाइना वाला आया ना, ताई के कमजोर है। हाँ, क्लियर ना होती है। जब मुर्गा कहे मुर्गी के कि आओ जनसंख्या बढ़ाए ना, तो मुर्गी कहे कि दोना काढ़ू ही अंडा के संख्या बढ़त है, मुर्गा मुर्गी बढ़बे नहीं करते। तो मुर्गा पूछे काहे? कहिहैं कि जेकरे हियाँ आयु दोना काढ़ा अंडा के दुकान खोले बा, 1 रुपया के चारा दिखाए, 10 रुपया का अंडा खींच ले जाए। अब बतावा, 80 दिन होइ गए हमका अंडा दे, एक अंडा नहीं दिखानो, 75 अंडा दे चुके हैं। तो मुर्गा पूछिस कि कहो, 80 दिन में 75 अंडा दिहू, पाँच अंडा का होइए? कहे, सुन दोना काढ़, पड़ोसी एक ठी बनमुर्गी ले आए रहा, 2 दिन तो ओकरे पीछे परेशान रहा बनमुर्गी के पीछे, और 2 दिन दोना काढ़ू तोहरे बहिनी और बियाह परा रहा, 4 दिन तो यह गए होइए। जब तू न रहबे तो अंडवा हम कहाँ से? तो कहेन, चला चार होइ गए एक दिन का। अरे कहेन, एक दिन हमहू कुड़ुक बोल जाब, का सब तोहरे रहे, एक आध दिन हमरो तो रहे। लेकिन ओकरे बावजूद मुर्गी एकदम खुश रहा। बावजूद जे पहिरे बा हाथे में। अरे नेताजी, तोहार योजना सुन के हमारे यार गांड फाट गया। देखा राजू, अबहिना गांड फाटत क्या है? अबे ओटो दे कहा इनका। इनका ये सहूर रहे यार, तो के वोट दे इनका, बतावा? सबके दिन जाए मुर्गा जियाए, हम वोट न देबे। देखत तो आज जौन जौन योजना दे दे हैं यहाँ। तोहरे न वजह से चुनाव नहीं जीतत ही, सारे 20 साल से प्रयास करत ही, मुर्गी मुर्गा योजना ले आए ही, एका देखा सुना। अब तो जीत चुके सारे, अब तो जीत चुके हैं। बैठ जा, बैठ जा, इज्जत के साथ बैठ जा। चुनाव जीतब चाहे हारब, लेकिन गांड फाड़ देब। समझा? बैठा, बैठा, बैठा। नेता है ना, मुर्गी मुर्गा जिया ना, हम चुनाव लड़ते हैं। नेताजी, कुछ मनई वाला स्कीम बतावा, मुर्गा मुर्गी तो होइ गवा। भैया, मनई वाली स्कीम तो तमाम नेता सब आज तक मनई, आजादी के बाद से सब मनई वाली स्कीम ले आए हैं। जीव जंतु को के समझे हैं? अरे का ओटवा मुर्गा मुर्गी दिहैं का? अरे मुर्गा मुर्गी न देइहैं, मुर्गा मुर्गी अपने मालिक से कहिहैं, जा वोट दे के आओ। मुर्गा मुर्गी जब सुख देखिहैं मालिक तो खुदे कहिहैं ना। ठीक भैया, मुर्गी मुर्गा आपस में बतलाने, कहेन ज्यादा दिन की वैलिडिटी तो है नहीं ना। तो मुर्गी कहिस जब तक जिंदा ही तब तक मनई का अंडा खवाई, और एक दिन हमहू इंसान का पेट भर दी। अब भाई हमहू काट के खाए ले ना। तो मुर्गा कहिस कि ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। कहिस यहाँ इंसान इतना ज्यादा चालाक होइ गया है कि इंसान इंसान के खाए लेता है। तो हम इंसान का कौन योजना देब? इंसान इंसान को ही खा रहे हैं। ये लिए हमारी योजना मुर्गी मुर्गा की योजना। हमारे हाथ जोड़ के निवेदन है कि हमका अबकी चुनाव जितावा, तो तोहार मुर्गी मुर्गा पावजेब, मुर्गी तोहार पावजेब पहिरे और दुई तल्ला झुमका पहिरे और फिर मुर्गा डांस करे देखे के बाद। ठीक भैया? ठीक नेताजी। ठीक तो है, लेकिन ज्यादा कितनी देर नहीं है थे। हाँ, तो कि नहीं, वही कुर्सी तोहार हम गांड फाड़ दब, बता दे। नेता हैं भैया। सुन बचिया। यार, बैठा है। देखिए, नेता मुर्गी बिलारी की योजना दे देब सारे। मुर्गी यहाँ जितावे क्या है? लेकिन सुन सफारी सूट, तोर बचिया के मुँह है ना, तोका कौनो योजना न मिले। प्रशासन कुर्सी भाई मारत। तोरे एक ओर से रोवा नहीं उखड़े। हे, हे। पब्लिक पूरा हमरे जीते के बाद तोहरे गड़िया फड़ी है, बैठ जा। जीते के बाद बैठ जा यार, इनको फाड़ डाल की। बैठा। नेता है भैया। जीते के बाद ना। बैठा सारे का। ज्यादा गुंडई भाई है का? हैं? अब चला जाया, अब चला जाया। काहे के तोहरे बाबू के का जाने? जाता है कि नहीं? ए, अरे बाबू, बैठा। क्या कहा? छोड़ दे यार। हाँ, हम बोलाए ही। सुना। बतावा। बतावा। एका कुर्सी नीचे करा। बैठा यार। मुर्गी मुर्गा तो सारे लोन पे लेहे नेता बोलाए ही बरे। हाँ? का तू अपने जेब से देहे है का? और सफारी सूट पाई गया ससुरारी में। पैसा सरकार देहे है। छोड़ दे, बताई दे इनका। पैसा सरकार देहे है। बैठा, बैठा। नेता है। बैठा, नेता बोलाए ही, ये करबे का बेइज्जती करावता हमार। हाँ, तो ये डाल दे, बढ़ गया मोबाइल के हम नेता के। ई जानता है? हाँ, तो जौन ई सफारी सूट पहिरे, सही वाला। भेड़ा एक मूल है ना? हाँ, हाँ। कौनो दूसरे पार्टी का, का सार हमका लागत? अरे, ई सार सब में रहा था। एका चुनाव जीते, दारू वारू के चक्कर में होता। हाँ, दारू सबसे ले, सबसे दारू पी। अब मुन्नो सारे के मेहंदा रहता है। अरे, आवत के हमसे कहिस कि सिसिया के इंतजामवा ही तो आए बा सरवा, ई बहुत हरामी है। एका चुनाव जीते के बाद आपकी मनई बना जाए के है। अब आप चला बैठा, तई रच के जनता जनार्दन जीता का इनके गंजिया फड़वा दे, ढेर लोन लेंगे। लास्ट संबोधन बता दी। तो भैया, जैसे फटाहा बांस का कौनो भरोसा नहीं ना, वैसे हमरे जबानो कौनो बहुत भरोसा जिनके है। बाकी चुनाव जीते हर एक बात देखा जाए, जीतब तो कुछ कह पाओ, तो न कह पाओ, देखा जाए जो। फिर चलता ही भैया लोग, सबका प्रणाम और तू सब हमसे प्रणाम करा। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, फटाहा बांस जिंदाबाद। जिंदाबाद।